परियो। वाह रे अंगनू क माई, तुम्हार हबे नहीं भई, तुम्हार पतोहिया गइन है छोटकी द्याखै, जौन है। अच्छा, अच्छा, तो चलो देखि आओ चलि के, काहे लौटि जात हो? अरे बहिनी, देखि आवत गएन, तुम्हार बड़की पतोहिया, मझिलकी पतोहिया देखाइस छोटकी पतोहिया का। भाई, माने के परी, अबकी एकदम चाँद के टुकड़ा लइके आई है पतोह, इतनी सुंदर पतोह बहिनी कि कुछ कहे के नाहीं। गाँव जवार महिया आस पड़ोस गाँव में इतनी सुंदर पतोहिया न होए। हाँ, नाहीं तो बड़ी सुंदर पतोहिया है तुम्हार। अरे बहिनी, अब जौन जेकरे किस्मत में रहत तौन मिलत है। हाँ, नाहीं तो सुंदर उंदर तो हइये है अबकी पतोहिया। पतोहिया हमार वो दोनों सुंदरी हवै, लेकिन वो उतना सुंदरी नहीं है जितना हमार छोटकी पतोहिया। छोटकी पतोहिया तो एकदम बहिनी जान पा से दूधे के चमचम चमचम, लाइट के उंजियरे में एकदम चमचम चमचम चमका करत है। हाँ, नाहीं तो। हाँ बहिनी भाई, किस्मत वाली तो हइये है भाई, पतोह तो खूब सुंदर पउबे भाई है अबकी। हाँ, नाहीं तो। चला बहिनी, चला जाए, बहुत देर होत है, कब्बे ना आए रहिन बहिनी, तो पता चला तुम बगिया वगिया चली गई है। अब चली तो फिर कहिया अउबे जब रही हो तब। अच्छा ठीक है, चलो कौनो बात नहीं, अब नहीं रहन हमार बड़की पतोहिया तो देखाई दिहिस ना अपन देवरान का। चलो ठीक है। बखानी है हमार छोटकी पतोहिया, जेहिन देखत है, तेहिन कहत है एकदम चाँद का टुकड़ा लइके आई हमें। हाँ, नाहीं तो बहुत सुंदर पतोह हमार है छोटकी वाली। बड़कई जिज्जी, देखे अब देवरऊ का केस घमंड टूटी, देखा करे वैसे। आ जौन बूढ़ा मार कूदी कूदी फिरत हैं, बड़ी सुंदर पतोहिया लायन, बड़ी सुंदर पतोहिया लायन है, सुंदरता नहीं कामे आवत है। हाँ, नाहीं तो। जाए दे मझली, काहे के तना परेशान होत हो? हाँ, नाहीं तो अब मेहरारून के आए गए बने बने नीक नीक उनका खवाए। अरे बहिनी, हम थोड़े परेशानी नहीं है घर में उठायन है, जौन है ऐसे थरियावा बहाए दे खनवा के, जौन हवे ना खाए दिन भर, बूढ़ा हमें बरबर बरबर सुनावा करती रही है दिन भर कि हमार बेटवा भूखन चला गए, वैसे खाइस नहीं है, तू खाए खाए मोटाओ चकलिया, बहुत बोलती रही है बूढ़ा हमका बहिनी, हम थोड़ नहीं बर्दाश्त करेनी घर में सुनेन सहन है। अरे बड़कई जिज्जी, अब्बे जब बूढ़ा जाने पाए जइहैं कि गाँव के मेहररुआ आए रही हमें, मार तारीफ कई के गई उनके छोटकी पतोहिया के, एकदम चाँद के टुकड़ा, चाँद के टुकड़ा कई के गई हमें, तो बूढ़ा तो और का समझ रही हैं अब। हाँ, नाहीं तो, और जौन हवे, वैसे हमका सबका पहले नहीं देख के ओकरी रहती रही, मुँह ऐंठा करती रही हमें, जौन है। अब तो भाई छोटकी पतोहिया इतनी सुंदर आई गए है, तो बूढ़ा के और जौन हवे चार चाँद उ होई गए है, एकदम गोड़ा आकाशे में धरती हैं बूढ़ा। मोटकी, हे मोटकी, गाँव के मेहररुआ आए रही हैं, पतोहिया हमार छोटकी द्याखै। हाँ, हाँ, सासू अम्मा आए रही गाँव के मेहररुआ, तुम रहियो नहीं, तो हम कहला हमहिन देखाई देई, तो देखाई दिहे रहिन सासू अम्मा छोटकी का जौन है। आई कहीं छोटकी का पतोहिया, हमार पतोहिया छोटकी द्याखै आए रही गाँव के मेहररुआ। हाँ, नाहीं तो देखा तो कतना खुश हैं। हमका लागत है राही वहीं को हम मिली होइहैं सब जनी, आपन बखान कई दी होइहैं इनके छोटकी पतोहिया के, तो वहीं बूढ़ा मार धई के आकाशे में चढ़ चली जाती हैं। हाँ, हमका मिली रही सब जनी, कहत रही बहिनी कि गाँव जवार में, गाँव में तो छोड़ो दो तीन आरी बगली गाँव में अतनी सुंदर पतोह को का ना होई, एकदम चाँद का टुकड़ा लायु है, चाँद का टुकड़ा। हाँ, नाहीं तो हम कहन, हाँ बहिनी, अबकी पतोहिया तो हमार खूब सुंदर हइये है, एकदम लाइट के उंजेरे में चम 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 चमकत है एकदम, यह जाने रहो। हाँ सासू अम्मा, यहू वैसे जनी यह बखानती रही, कहती रही कि भाई देवरान तो बड़ी सुंदर मुंदर पाए हो, बहुत सुंदर देवरान है, तनी सुंदर तो पतोह केहू के गाँव भरे में उबे नहीं। हम कहन, हाँ जौन है चाची आची, सुंदर तो हमार देवरान खूब हइये है। मन एकदम खुश होई जात है, को हमरे पतोहिया के बखान दियात है तो। हाँ, नाहीं तो, अतनी सुंदर है, अतनी सुंदर है। ए मोटका, तुम दोनों जनी आपन टहल बूत कई लीन कर्यो, उहका अबही न कहो, का है बियाहे गौने थकी हारी बेचारी, तो किंचा जौन है आराम कइ ली एक आध महीना, तो ठीक रहे आई, तो अपना जौन है कइ लियत जायु, और टहली वहली के ना कहे जाए, एक आध महीना बाद आपन कही वही करिहैं फिर। अब बोल देई बहिनी, त हम बेकार होई जाई। आ हम आए रही न, त दुइयो चार रोज नहीं बीता रहा, भीतर हमका छुआई दीन गए रहा, हैं? कि ई कही गए कि बड़कई जिज्जी अकेले नहीं हैं, तुम्हरी बनौती हैं अकेले, खवौती हैं अकेले, कतना मनइन का काम करिहैं वह। त हमका जौन हवे भीतर छुआई दीन गए रहा। आ जौन है बहिनी बने बने दिया है, छोटका ना देवरउ ना हमार, बहिनी थरिया वरिया वैसे बहाई दियात रहा है। हम बोलहु चले कि बड़कई जिज्जी हमें कबो बोलहिन नहीं दिहिन कुछ बहिनी, काहे चुपाई मारे रहा बहिनी, इनका आदत ही आए ऐसे, मेहरारू आई त अपने सुधरी जइहैं। अब देखी त कतना सुधरत हैं, कतनी थरिया वे बहावत हैं। हाँ, हाँ, ठीक है सासू अम्मा, आपन जब तक मन कही तब तक कहे आराम करिहैं वे, हम पंचे कइ लेब, टहली कौनो नहीं दिक्कत है। देखे बड़कई जिज्जी, देख ली है बूढ़ा का, हम आए नहीं गौने 3-4 दिन बाद याद हुए तुम्हरे, तो हमका 3-4 दिन बाद भीतर छुआई दीन कहिन गा रहा है। हैं, हमका तो नहीं कही गा रहे कि गौने आए हैं, आराम कइ लिए दियो। अब सुंदर आई हैं, एकदम जौन है चाँद के परी आई हैं एकदम से, तो आराम करिहैं, टहल वहल न करिहैं, अपने मर्द के खाना वाना न बने खवइहैं? अब हम पंचे को थोड़ा बने खवबे उनका कि थरिया बहावे खाना के? हाँ, नहीं तो। जाए दे छोटकी, काहे का परेशान होत है बहिनी, जाए दियो। हाँ, नाही तो इतना नाही परेशान हुए के चाही, जौन है, जाए दियो, बने दिन जाए, एक आध महीना का और बात है। बूढ़ा कहे हैं आपन नई नवेली आई है, बूढ़ा का शौक है, आपन एक आध महीना आराम कइ लिए, तो आराम कइ लिए दियो। अरे ठीक है बड़कई जीजी, तुम कहतू हम मान ली, जौन तुम कहियो तौन हम मान लीन करब। और तो को कहे घर मा हम न माने वाली हन, लेकिन बड़कई जीजी हम तुमका आपन बड़ी बहिन मानित हवे, तो हम मान लीन करब जौन तुम कहियो, ठीक है? चलो कौनो बात नहीं, हमका काम करे के नहीं कौनो दिक्कत है, लेकिन एक महीना बाद पाछे का कौनो काम करें कि न करें तो का होए फिर? परेशान ना हो मझली, कुल करे छोटकी कमवा, परेशान ना हुआ। एक महीने बाद। ए, एक बात बताई दिया, एक महीना बीत गया है। शादी के पहिले हमसे तुम का वादा करे रहे? कहे रहे कि तुमका जौन है करे, जौन करे के होई तौन तुम करे आई। हम तुमसे बताए रहे हमका हीरोइन बने के बम्बई जाए का है, तो काहे नहीं जाए देते हमका बम्बई, बताई दियो। अरे मलकिन, धीरे बोलो। हम कहेन रहा तो ओका हम पूरा करब, तुम काहे का परेशान होत हो? हाँ, नहीं तो, लेकिन अबे रुक जाओ, सही समय आवे दियो। तो तुम्हार सही समय कब आए, कौनो पता नहीं है, ठीक है? अब तुम्हार सही समय अउबो न करी, हमका लागत है, जौन मेर तुम हवो। हाँ, नहीं तो अब हमहिन का कुछ करे के परी कि हम हियाँ से निकरी लेई। काहे तुम्हरे बस के तो हमका लागत नहीं कि कौनो चीज तुम कइ पइहो। तुम अपने भौजी हन के आगे, अब महतारी के आगे कुछ बोल पावत नहीं हवो, समझो? अच्छा भाई, तुम चुप रहा, तुम ना कुछ करे जायो। हम देखो कौनो इंतजाम करित है जल्दी न, जौन हवे परेशान ना हुआ, ठीक है? तुमसे कुछ न होइ पाई भगवती गाड़ू, तुम यह चश्मा लगाए यहर वहर टहरो, अपने माई के पल्लू में बंधा रहा। हाँ, नाही तो अब हमहिन का कुछ ऐसन करे के परी कि हम हियाँ से निकरी लेई, जौन है। नहीं, यह जंजाले में यह सब बझाए दे हैं हमका, हमार सारी सुंदरता, सारा जौन है वो सपना कुल यहीं धरा के धरा रह जाई इन्हन के घर में। नाही तो शादी के पहिले बड़ा बड़ा वादा कइ लिया है ये सब जने, ओके बदिया फिर जौन है बादी में मुकरे लागत जात है। अब इनका मतलब है कि यह घर परिवार है, हमहू जैसे इनके भौजी होरी रहती हैं, वैसे हमहू यहीं बनी गंवारन यस टहल बूत करी हैं, घर में चूल्हा चौका करी, तो उ तो हमसे ना होई, चाहे जौन होई जाए। अरे दादा हो दादा, हमका कुछ बात करे के परी अम्मा से, नहीं तो ये अपना से कौनो कदम उठाई लेई तो बड़ी बेइज्जती होई, बेइज्जती। भौजी होरी हमार हंसी मजाक उड़इहैं, वैसे वो सब जनी हंसी मजाक उड़इहैं, खाना पानी बनावे जो ना जाई तो का कही हम, हाँ नहीं तो। ला बहिनी गोहराए मोटकी का कहि दे, आपन अब छोटकी से कहि दीन करे, आपन खाना पानी वह बनावा करे। होई गए तने दिन बहुत आराम करीन, एक महीना से ऊपरा होई गए है। हाँ नाही तो नहीं कहूँ वह आदत पड़ जाई जो कहूँ आराम ही करे का, बहिनी तो एको टहली न करे जाई फिर। मोटकी, हे मोटकी, मोटकी, हे मझली। का सासू अम्मा? आइत है। का सासू अम्मा, गोहरावत ही रही, का बात है? हे दुलहिन, हमरे कहे बच्चा, तने दिन तू पंचे करी, छोटकी से एको काम नहीं करवायो, तो अब उसे कहि दियो कि जौन है ई खाना पानी वह बनावा चुनावा करे, ठीक है? जौन काम हुए तौन उसे करवावा करो, तुमहिन दू जनी अब ना करो। का है ना बच्चा नाई करे तो फिर जौन है गड़बड़ होइ जाई, तो सुंदरता लइके ओकर का करे फिर? हाँ नाही तो अब बहुत होइ गए, एक महीना आराम कइ लिहिन। हे बड़कई जीजी, हमें आज कॉफी नहीं मिला है। ई का पहिने ह दुलहिन? ई पहिन के कहाँ टहरत ह तुम? जौन है, अरे मोरी मैया रे मैया। कपड़े तो आए पहिने हन सासू अम्मा, काई महन गलत हवे जौन है। हाँ नहीं तो हम साड़ी वाड़ी नहीं पहिन पाए तो ना साड़ी वाड़ी हम पहिनब। अरे दुलहिन, गाँव में साड़ी वाड़ी पहिना जात है, बच्चा यह मेर नहीं किन जात है। हाँ नहीं तो गाँव में को देख ली तो बड़ी बेइज्जती होई है, जान लियो। आ दुलहिन, हवा से तुमका खाना पानी बनावे का है, जौन है अब उतना दिन बच्चा आराम करे, तुम्हारी जेठानी होरी बनाइन खवाइन, तो अब जौन खाना पानी बनावे के तुमका परे। हे बूढ़ा, हम यह पहिन के पूरे गाँव में राउंड लगाए आए ना है, जौन है बताओ तो हो कि गाँव का मनई देखी है करी है, जौन है, आ यह पहिन के हम घूम घूम के रील बनाई थे, रील, जौन है वीडियो बनाई थे आपन, हाँ नहीं तो। और के बदिया बताओ थे गाँव के मनई देखिए तो का कहिए, के का कहे का, कपड़ा हम पहिने हन, हमार मर्जी, तो हियाँ गाँवन के मनइन के बारे में सोची। आ दूसर बात बूढ़ा, खाना वाना हम ना बनावे नावे जाबे चूल्हे चाल्हे पे, समझे? आ कहिया हम कौनो काम ना करे जाबे, पहिले बताए दीत है। अतनी सुंदर मुंदर हम हवन, चली हियाँ चूल्हे पे खाना बनाए के अपन चेहरा आ फिगर अपन कुल रियागा कई डारी। हाँ, बतौती है खाना बनाई डारा, खाना नहीं तो पानी बनाई डारा करबै। जेके मन कहे ते बनावे, मन कहे ना बनावे, समझियो? का कहत ह दुलहिन? पूरा गाँव मा घूम घूम वीडियो बनावत ह। अरे बच्चा, ई रील पील का बनावत ह? तुम वीडियो का करे बनावत ह? अब बताइ दिया, तुम गाँव भर में बेइज्जती करई ह। खाना वाना काहे बहिनी न बनई ह? सुंदर मुंदर दी के मतलब एक थोड़ा बा कि तुम चूल्हा न बरी ह? अरे अम्मा, जौन है, रील बनावत है, उ वीडियो डालत, उससे पैसा मिलत है, पैसा जौन है पाए उससे। वाह, देख लियो, आइ गए अब मेहरारू का पच्छ लियै। हाँ, नाही तो हम बंचे खाना वाना बना दी, कपड़ा छाँट धोए धरी, तो नुकुसई निकारत रहे, नुकुसई। बतावे कैसे बाटी जौन हवे, न खाना बनावे सहूर, न कपड़ा लत्ता छाँटे के सहूर, न जौन हवे अपना पहिने ओढ़े के सहूर, कौनो चीज से नहीं। अब पाई गए अपना मेहरारू बड़कई जिज्जी, बड़ी नीक। हे मलकिन, तुमसे कहेन रहे ना कि अम्मा उम्मा से कौनो बात ना करियो, कुछ ना कहेव करियो, ई तुम का कइ डारे हो आई? हम पाछे के बतुआ के समझाए के कर देइत। अरे छोटकी, ई तुम का कहत ह बहिनी? ई का कहत ह? घर में खाना पानी तो बनवहिन के परे बहिनी जौन है। हाँ, नाही तो ई रील उल बहिनी घर ही के अंदर बनाओ, जौन बनावे के हुए। गाँव भर में टहर टहर एक मेर कपड़ा पहन के ना बनाओ बहिनी, नहीं सब कही नाचे कूदे वाली पतुआ ले आए हैं। जौन है गाँव भर में कत्ती बेइज्जती हुए, बेइज्जती। हे मटकना, तुम्हरे निहायत गंवार को थुआ रहन कउनो, जौन बहुत तुम बनती है। हे नाही तो जैसे अपना मोट के है वैसे बुद्धियो मोट के है, वैसे सोचत हमहू का कि हमहू वैसे होई जाई। तो एक बात बताई दी, हम यही मेरे नहीं घर में बैठ के रील बनावे वाली होई। हम पूरे गाँव भर में टहर टहर हमें जहाँ बढ़िया अच्छा लागी बैकग्राउंड तहाँ जौन हम रील बनउबे, समझियो? बड़ी आई है बतौती हमें कि रील घर में बैठ के बना, घर में बैठ के कोई रील बनावत है मोटकी? हे नाही तो हमें फेमस हुए के फेमस। ई का दुलहिन, फेमस का बा? फेमस का हुए का है तुमका? जौन है तुमका अति सुंदर है, वैसे देखा सब गँउवा के मेहररुआ तुमका होती हैं, देखती हैं, बखानती हैं हमें। जौन है तो ओमहन फेमस का बा, का हुए का है? हे बूढ़ा, जब कुछ जनतो नहीं ना, तब जौन हमें बोला ना करा, ठीक है? यूट्यूब पे वीडियो डलबे तो फेमस होबे, सब हमका देखे, पूरी दुनिया हमका देखे, हमरे सुंदरता का देखे पूरी दुनिया, समझियो? हियाँ तुम्हरी गँवन की मेहररुआ, गँवरवन की निहायत होती हैं, बोलती हैं, उनसे कौनो नहीं फेमस हमका हुए का है, ठीक है? अब बोला ना ज्यादा, ठीक है? हम जौन करी थे तौन हमें करे दियो, है नहीं तो तुमसे तो कुछ हुए वाला नहीं रहा है जौन है। हाँ, नहीं तो हम अब देखो कैसे हम अपने आप का आगे निकारित है। अच्छा मलकिन, पहले कमरा में चलो तुम अपने, चलो कमरा में तो बताई। है नहीं तो बवाल मचाए हैं एकदम से, मारे हैं बेइज्जती कराए हैं हमार। अरे मोरी मैया रे मैया, दोनों पतोहिए हमार हियाँ रही, कहूँ आड़े ओलटे तमाशा करत तब हम छुपाए लइ जाइत। हाँ, नाही तो मझिलकी तो हमरे औरो खतरनाक है, अब बट कुफारे बोली उ। का भई सासू अम्मा, का भई छोटकी पतोहिया तुम्हार सुंदर तो बहुत है, लेकिन गुना ओका यक्का सुंदर, लक्षणवा यक्का सुंदर नहीं देखात है। का है? शुरू होइ गई तुम, आय? शुरू होइ गई? जा चुपाई मार के अपन टहल करे जाए, तो बोला बहुत। काहे बूढ़ा, अब खाए तोहार बेटउआ खाना? कैसे खाई खाना? हाँ, नाही तो उनके मेहररुआ तो चूल्हे किनारे नहीं जाए वाली है। हम पंचे बनाए बनाए दिया रहिन, बहाए बहाए दिया था थरिया। हमहिन पंचन का उल्टा तुम बोलतू रही है। कबो बेटउना का अपने नहीं बोली समझायु है। अब समझा लियो बेटा पतोहिया का। अब सब जने तरहत होबो छोटकी पतोहिया से। हाँ, नाही तो ओका फेमस हुए कहे, दुनिया भर में फेमस होई। देखा भाई का का वे करत हैं। हे मझली, रहे दे बहिनी, कुछु न बोलो। वैसे देखत हो कतनी परेशानी होई गए घर मा। हाँ, नाही तो अब यह मेर को थोड़ा को जानत रहा छोटकी, यह मेर निकरी जाई। जौन है सुंदर है तो ओका इतना अपने सुंदरता पूरे है कि जौन है यह मेर निकल जाई, अपने मन के होई जाई एकदम से। अब का कहिन जाए बहिनी, घरहिन में बेइज्जती होई, सबका अपनो सबका बेइज्जती होई। काहे बड़कई जिज्जी, आपन सबका काहे बेइज्जती होए? हाँ, नाही तो जौन मन कहन के तौन करे, हमका का करे का है? हमार हम सबके मन, हमसे तो कोई कुछ कही तो जवाब पाई जाए भर मुँह। यह बताए दीत है, बहुत सबका सुन लिहन, अब बहुत सबका सहि लिहन, अब ना हमसे बर्दाश्त होई कौनो चीजिया। आई गई छोटकी ना, अब बूढ़ा का अकिल ठिकाने आई जाई और देवरवा का अकिल ठिकाने आई जाई, ठिकाने आए ना जाई, आई गए है सबके ठिकाने अकिलिया। अब पता चली बूढ़ा का, है नाही तो। का बताई बहिनी, ये तो छोटकी जौन है एकदम से मारे है नाक कटाए के धई दिहे है। घर मा ताना बोली सुनबै, अब बहिरो सबके ताना बोली सुनबै कि सुंदर पतोहिया लइके आए रही, सुंदर पतोहिया लइके आए रही हमें। हाँ बहिनी, सब हमार बखानत रहा अपने पतोहे का, तो हम सबसे चैलेंज कइ लिहन रहे कि अपने घर मा सबसे सुंदर, सबसे संस्कारी पतोहिया लइके अउबै। तो सुंदर तो लइ आएन बहिनी, लेकिन संस्कारी नहीं लाए पावा। अब का करी बहिनी, कुछ समझन मा नहीं आवत है। अच्छा जाए दे मझली, चल खाना पानी अपना सब बनावा जाए। हाँ बहिनी, छोटकी तो बनाए नहीं, कम से कम अपना सब बनावा जाए, सब खाए पिए तो जौन है। चलो। चलो बड़कई जिज्जी, लेकिन हम छोटकऊ खातिर खाना वाना बनउबै ना अब। तुमहिन कहे रहे जब उनके मेहरारू आई जाई तब ना बनाई के दिहू खाना, तो हम उनका खाना बनाई के ना दियाबै। चलो बहिनी, हमका तो देहिन का परे, घर परिवार जोड़ के चला जात है। हाँ, नाही तो एक बेकार निकरी गए तो सब बेकार को थुआरो निकरी जाए। कमरिया से पातर बलमवा हमार, कमरिया से पातर बलमवा हमार। अरे मोरी मैया रे मैया, अतना कुल समझाएन कहेन, लेकिन देखा त का पहिन के बहिनी बैठी हैं खटिया पे। अरे दादा हो दादा, अब को गाँव के मनई इधर से आवा जावा करत हैं, अब आई परे तो का मनई कहे, का एका देख के सोची, का कही, कुछ समझन में नहीं आवत है, का करी। अरे अम्मा, ई का हम बहुत समझाएन करेन, लेकिन देखत हो का कइ रही हवै। आए, कतना समझाएन कहेन से कि बाहर बैठ के रील न बनाई, जान के कुल कइ रही है अम्मा। अरे भैया, गाँव के मनई तो गाँव के मनई नहीं आए, ताना बोली मरिहैं। घर मा जौन तुम्हरे दूनो भौजइया हुआ, तुमका ताना बोली मारे मार अघुआई दिया है। हाँ, नाही तो जौन खाना पानी बहाई दीन करत रह्यो, आ मेहरारू तुम ये सब पाई गयो। हे, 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 दुलहिन, हे छोटकी दुलहिन, दुलहिन। का बूढ़ा, हैं? का है? फिर आइ गए हमरे पाछे परि गइउ, हैं? केतना दाईं तुमका अपन जन का समझा दी, हमका समझाओ करो ना। हमार जौन मन कही तौन करबै, ठीक है? इतनी सुंदर हन, तो ई सुंदरता के अपने लाभ ना उठाई, हैं? रील बनउबै, बनउबै केतनी बार कहि देई, समझियो? अरे बच्चा, हम तुमका मिनहा नहीं करी थे रील बनावे से, लेकिन घर के अंदर बनाओ, हियाँ बैठ के ना बनाओ, कपड़ा किंच ढंग के पहिन लीन करो। हम यह कुल पहिनब, आ देखे अब और इससे छोट कपड़ा पहिनब, यहू तुमका एतराज है जौन नई कपड़ा मा, यहू से छोट पहिनब, देखी तो तुम का करी हो। हम नहीं जाना रही मेहरारू यह मेरे निकल जाई, नहीं से हम कौनो बातें पैदा ना करे होइत, है नहीं तो अपने मन का ही करे लाग है।